तो ठीक है माँ जी, कर देते हैं आपका एलआईसी। ये लीजिए फाइल। अच्छा, ये बताइए, साइन करती हैं कि अंगूठा लगाएंगी? हे भैया, हम कहाँ पढ़े लिखे हई कि जवन साइन करबे, उहे अंगूठा वाला लगाई दी। अच्छा, ठीक है, ठीक है माँ जी, वो भी चलेगा। तो चलिए, लगाइए अंगूठा। हाँ, बतावा भैया, कहाँ कहाँ लगाई? हाँ, वहाँ लगाइए। हाँ, हो गया। अब यहाँ लगाइए। हाँ, रुकिए माँ जी, रुकिए, पन्ना पलटने दी। हाँ भैया, खूब बढ़िया एलआईसी करे हमार। हाँ, हाँ माँ जी, आप चिंता मत करिए। यहाँ मारिए। हाँ, यहाँ धरिए अंगूठा। हाँ, हो गया। हाँ, अब यहाँ लगाइए। अब कहूँ लगाउब भैया? हाँ, हाँ, रुकिए माँ जी, पन्ना तो पलटने दीजिए। यहाँ लगाइए। चलिए, हो गया माँ जी, लग गया आपका अंगूठा। होइगा भैया एलआईसी हमार, अब ना कहूँ अंगूठा लगावे के बा? नहीं, नहीं माँ जी, अब कहीं नहीं लगाना है, अब हो गया। सुनो जी, हो गया काम। अच्छा माँ जी, आप यहीं बैठो, हम इनको बाहर छोड़ कर आते हैं। हाँ, ठीक बा दुलहिन, जा, जा छोड़ आवा। हमार बड़की पतोह आ हमार बड़का बेटवा केतना अच्छा है, केतना हमरे बारे में सोचा थे। ये लीजिए मैडम जी, आपके जायदाद के सारे कागजात। Thank you so much. अब मेरा पैसा। लाइए जी, इनका पैसा दीजिए और ये यहाँ से जाएं। हाँ, हाँ, दे रहा हूँ। ये लो भाई, अपना पैसा। अच्छा, ठीक है सर, अब मैं चलता हूँ। फिर कोई काम हो तो जरूर याद करना। हाँ, हाँ, क्यों नहीं। देखा जी, जो काम आप इतने सालों में नहीं कर पाए, वो काम मैंने 2 मिनट में कर दिया। सासू जी का सारा गहना भी अपने अंडर में कर लिया और सासू जी की सारी प्रॉपर्टी भी अपने नाम लिखवा ली। इसे कहते हैं ना दिमाग। हाँ यार, तुम तो सचमुच बहुत शातिर दिमाग की हो। और नहीं तो क्या, ये सब दिमाग ना मेरे पापा का है। बुढ़िया की सारी प्रॉपर्टी अपने नाम तो लिखा ही ली और बुढ़िया का सारा गहना भी मैंने हड़प लिया। और अब क्या बच रहा है? या बुढ़िया के बैंक में पैसा तो जरूर होगा। ओ या, कोई ना कोई दिमाग लगाकर बुढ़िया का पैसा भी अपने अंदर में कर लूं, तब मजा आएगा। वैसे भी बुढ़िया तो बुढ़ी हो गई है, अब तो उसे पैसा का कोई काम है नहीं। मेरे हिसाब से बुढ़िया के अकाउंट में ज्यादा से ज्यादा पैसा होगा, और बुढ़िया इस बुढ़ापे में करेगी क्या इतने पैसों का? चलो, अभी दिमाग लगाती हूँ। माँ जी, ओ माँ जी। हाँ बड़की दुलहिन। अरे माँ जी, मैंने आपका एलआईसी करवा दिया, आपको खुशी नहीं है क्या? हाँ, हाँ दुलहिन, खुशी तो है ये बात है। तो माँ जी, एक काम करिए ना, इसी खुशी में एक गर्मा गर्म चाय पिला दीजिए। ठीक बा दुलहिन, अब्बे बना के लावत है। आने दो बुढ़िया को चाय लेकर, फिर दिमाग लगाती हूँ। लिया दुलहिन पिया गर्मा गर्म चाय। आहा, खुशबू तो बहुत अच्छी आ रही माँ जी। आह, चाय तो बड़ी अच्छी बनाई है माँ जी। अरे तो दुलहिन, तोहरी ताई बनाए है ना। अच्छा माँ जी, ये बताइए, बैंक में आपका अकाउंट वकाउंट तो होगा ही? हाँ, हाँ, हाँ दुलहिन, बैंक में हमार बा एक खाता। तो माँ जी, उसमें पैसा वैसा भी होगा? हाँ दुलहिन, 5-6 लाख रुपया बा। ओ, 5-6 लाख रुपया रखी है बुढ़िया। अच्छा माँ जी, आपसे मुझे थोड़ी सी मदद चाहिए थी। कवन मदद दुलहिन? ऐसा है ना माँ जी कि हाईवे रोड पर हम लोग एक जमीन खरीद रहे हैं और उसमें कुछ पैसे कम पड़ रहे हैं, तो सोच रही थी कि अगर आप पैसे दे देती तो हम खरीद लेते जमीन। कल दाई दिया दुलहिन, लाई लिया। आखिर जौन पैसवा जोगा के धरे है, उ सब तोहरन सबकी ताई त धरे है। अरे वाह, बुढ़िया तो बड़ी जल्दी मान गई। लगता है ये बहुत जल्दी तबाह होना चाहती है। तो ठीक है माँ जी, फिर चलते हैं बैंक। हाँ, हाँ, तो चला दुलहिन, चला निकरवाई दी। ठीक है माँ जी, चलिए फिर। जब से अपने ससुरारी से आए है, तब से गाय के सारा गोबर पाथी थी। और देखा, इतना जल्दी दुई भिटहुर तैयार कइ लिहन। अब पाँच छह भिटहुर तैयार होइ जाए, तब इकट्ठे बेच देबे। कुछ ना तो एक भिटहुर 4000 का तो बिकाबे करे। बाबूजी, ओ बाबूजी। का भवा जी? अरे मलकिन, बाबूजी का देखी हू, सबेरवे से देखात ना आया है कहूँ। अरे हाँ जी, सबेरवे से हमहू नाय देखेन बाबूजी का एक्कौ दाएं। पता नाय कहाँ चला गए, एक्कौ दाएं हमहू से नाय कुछ बताए। लिया ले, वाह देखा, उकाव नाय आइ गए बाबू। अरे बाबूजी, सबेरहिन से हमरे सब लखत हई, कहाँ चला गा रहे? हाँ बाबूजी, एक्को दाईं बतउबो नाहीं किहा कि हम यहीं जात हई, बिना बताए चला गया। अरे बिट्टी, काउ बताई, हम गा रहेन तोहरी जेठानी के नैहरे, उनके पिताजी से मिले। हमरे जेठानी के नैहरे? ऊ काउ करे बाबूजी? हे बिटिया, हम केहन तोहरी जेठनिया के जाती तोहार बूढ़ा तोहरे दूनो जने के निकार देहे हैं, त जाई उनके पिताजी से कही, उनके अम्मा कुछ समझावे बुझावे और तोहरे सबका रख लिहे घरा मा। त का भवा बाबूजी, का कहिन उनके पिताजी? अरे बिटिया, का बताई, हमका फटकार के भगाई दिहिन। त बाबूजी, तुहे हुआँ जाए जरूरत कवन रही है? जानत है कि जब उनके बिटिया हमार जेठान जौन है, इनमें हमका कुछ ना समझते, तो उनके पिताजी का समझिहैं? बाबूजी, आप परेशान ना हुए, एमा सारी गलती हमरे माई के बाटे। अगर हमार माई ना निकरतिन हमरे सबका अपने घरा से, त का हम सब जबरदस्ती थोड़ा भगाई सकत रहे? बाबूजी, अगर हमार सासू जी हमरे सबका थोड़ा भी मानत जानत होतिन, त का करे घरा से भगउबे करतिन। बिटिया, ऐसे कैसे तोहार सासू जी तुमका भगाई सकत हिन? हमहू तोहार शादी करे हई हुआँ चार मनई के सामने। बियाह तो करे है बाबूजी, लेकिन जब नाय रहा दिया था तो का करबा? काहे ना करब बिटिया, हम कानून का सहारा लियब, पंच लोगन का सहारा लियब, हम तुहे न्याय देवाए के रहब। कैसे ना तुहे रहे दइहें तोहार बूढ़ा अपने घर में? हाँ मालकिन, बाबूजी सही कहत हैं, आखिर केतना दिन अपने सब हियाँ पड़ा रहबे? दामाद जी, आप चलें हमरे साथ ही, चला हम आपके मम्मी से बात करब। ठीक है बाबूजी, फिर चलें। चला बिटिया, तोहरे बूढ़ा से चिरौरी मनौवत करी, की जान तोहरे सबका घर में रहाई दिए। रहाई तो ना दइहें बाबूजी हमार सासू जी, लेकिन जब कहा तहा तो फिर चला। कहत हई बिटिया, चलत तो हई तोहरे ससुररिया, लेकिन अगर तोहार बूढ़ा ना मानी तो? तो का बाबूजी, कानून का सहारा लिया जाए। आखिर वही घर का हम लड़िका हुई, हमरो हिस्सा बा, हमरो हक बाटे, रहाई कैसे न दइहें घर में? हाँ बाबूजी, ये ठीक कहत है, अगर कहे सुने न मनिहैं तो कानून का सहारा लिया जाए। हाँ बिटिया, सही कहत हऊ, हिम्मत ना हारी। समधिन जी, ए समधिन जी, प्रणाम समधिन जी। तोहरे प्रणाम में लागे आग। ई बतावा, तू आए है कि थूकता ही है? देखा समधिन जी, अगर हमरे बिटिया से जाने अनजाने कौनो गलती भई हुए, ओकरी ताईं हम हाथ जोड़ के माफी मांगत हई। अब आपसे भी वादा करत हई कि दोबारा हमरे बिटिया से कोशिश करे हमार बिटिया कि दोबारा कौनो गलती ना हुए। और कौनो गलती छोट मोट करबो के है, तब आपन बिटिया समझ के माफ कइ दिहु समधिन जी। अब हाथ जोड़ के आपसे प्रार्थना बा समधिन जी कि हमरे बिटिया का अपने घर मा रहाई दिए। अम्मा, प्रणाम। हट, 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 दूर, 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 भाग, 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 भाग। अरे, क्या हुआ माँ जी? अरे बड़की बहुरानी, देखत हो एका दलिद्रिनिया के, अपने बाप का लइके आए बाटे घर मा जगह लिए। कहत यहाँ कि हमका घर मा रहाई दिया। कौन सा घर, कैसा घर? ये मेरा घर है, तुम्हारा नहीं, समझी कि नहीं तुम? दया करा दीदी, दया करा। आखिर जैसे आपका ही ससुराल हुए, वैसे हमारा तो ससुराल हुए। ये तुम्हारा ससुराल नहीं है, सिर्फ मेरा ससुराल है, मेरा, समझी कि नहीं? अरे नाहीं दीदी, ऐसे जिन कहा, हमारा यही घरा शादी बियाह भा बाटे, आखिर हम कहाँ जाई, दोनों परानी कहाँ चला जाई? हट, भाग यहाँ से, जहाँ मर्जी तहाँ चली जा, मुझसे उससे मतलब नहीं है। हाँ, हाँ, मार, मार, दुइ चार लात और मार, भगा इन्हन कहिया से। ई का भौजी, आपका हिम्मत कैसे कइ दिस हमरे मेहरारू को मारे का? मारने की बात कर रहे हो? मैं चाहूँ ना तो तुम लोगों को भी यहाँ से मार के भगा सकती हूँ। अरे नाई बिटिया, ऐसे जिन कहा, जैसे तोहार ससुरार वैसे वनहु के ससुरार हुए। अपने छोट बहिन खान वनहु के यही घर में रहाई दी। अरे वो बुड्ढे, तुम्हारी औकात नहीं है मुझसे बात करने की, समझे कि नहीं? चल भाग यहाँ से। अरे बिटिया, हाथ जोड़त हई बिटिया, हमरे बहिनी का अपने घर रहाई दिया। समधिन जी, हाथ जोड़त हई आपके आगे, जौन कुछ गलती हुए हमरे बिटिया के माफ करा और रहाई दिया यही घर मा। अरे जा, तू ऐसे ना मन। जा भाग हियाँ से दलिद्दर। उठा बाबूजी उठा, चला, चला हियाँ से। हियाँ अपने सबके इंसाफ केहू नाय बा करे वाला। चला भाग, चला भाग, चला जी, चला, चला हियाँ से। ओहो, इतना लेट हो गया और ये सासू माँ अभी तक नाश्ता क्यों नहीं बना के लेके आई मेरा? माँ जी, ओ माँ जी, माँ जी, ओ माँ जी। देखो तो, बुढ़िया को अब मेरी आवाज भी नहीं सुनाई दे रही है। माँ जी, ओ माँ जी, लगता है अब मुझे ही उठकर जाना पड़ेगा। देखूं तो ये बुढ़िया कर क्या रही है। बताओ, इतनी देर से मैं बैठकर नाश्ते का इंतजार कर रही हूँ और ये पता नहीं कहाँ गायब हो गई हैं। अभी इतना लेट हो गया, अभी तक मुझे नाश्ता भी नहीं बना के दी। अरे मोरी माई हो, अरे बपई हो, मुड़वा फाट जात बा, अरे राम हो। ये देखो, मैं कब से वहाँ बैठकर इंतजार कर रही हूँ कि कब मेरा नाश्ता आए, और ये यहाँ लेटकर आराम फरमा रही हैं। रुक बुढ़िया, तुझे तो अभी मैं बताती हूँ। माँ जी, ओ माँ जी। का बाय दुलहिन? नाश्ता नहीं बनेगा क्या? यहाँ आके आराम फरमा रही हो। अरे दुलहिन, का बताई, बहुत जोर से मुड़वा हमार पिरात बा, एकदम फाट जात बा, रहाई से नाई ना दुलहिन, यही के मारा नाश्तवा नाई बनाई पायन। अच्छा, तो तू मुझे नाटक दिखाएगी बुढ़िया? नाही दुलहिन, नाटक वाटक नाई करे हई, फुरई बहुत जोर मुड़वा पिरात बा, उठे के हिम्मतिया नाई कहत बा। अरे राम हो। ए बुढ़िया, ये फालतू का नाटक मुझे मत दिखा, समझी कि नहीं? चुपचाप से उठ और जाके मेरे लिए नाश्ता बना। अरे दुलहिन, अखिया के अगवा जुगनू नाचत बा, खड़ी हुई थी तो चक्कर आवत है। हाय, अरे रमा हो, कैसे बनाई? नहीं सुनेगी? चुपचाप से उठ रही है कि नहीं? अरे दुलहिन, एक दिन तुही नाश्ता बनाई लेबू तो का होई जाए, हमार तबीयत ठीक ही नाई ना। अरे राम हो। रुक बुढ़िया, तू ऐसे नहीं मानेगी, तुझे तो अब मैं मजा चखाऊंगी, समझी? उठ बुढ़िया, उठ, उठ जा चुपचाप से, नहीं तुझे तो मैं घसीटते हुए लेके जाऊंगी। अरे राम हो, अरे बपई हो, अरे दुलहिन, ये का करत हयू? अरे छोड़ दिया, अरे राम हो, अरे दुलहिन छोड़ दिया। बनाएगी नाश्ता कि नहीं बनाएगी, बोल। अरे दुलहिन, ना बनाई पाउब, बहुत तबीयत खराब बाय। नहीं बनाएगी? नहीं बनाएगी? कैसे नहीं बनाएगी? तबीयत खराब हो चाहे जो हो, नाश्ता तो तुझे बनाना ही पड़ेगा। अरे राम हो, अरे बप्पा हो, अरे खोपड़िया फूटी गई रे मोरी मैया। हाय। खोपड़ी फूट जाए चाहे तेरा पैर टूट जाए बुढ़िया, नाश्ता तो बनाना ही पड़ेगा। अरे दुलहिन छोड़ दिया, छोड़ दिया दुलहिन, बहुत तबीयत खराब बा। हाय राम हो, हम नाश्ता वास्ता ना बनाई पाउब। बनाएगी कैसे नहीं बुढ़िया? चल नाश्ता बना, चल चल, देखती हूँ कैसे नहीं बनाती है। हाय राम हो, अरे बप्पा हो, अरे माई हो, अरे ग्वाल लागा हो। चल बुढ़िया चल, बना नाश्ता, बनाएगी कि नहीं बनाएगी? अरे छोड़ दिया दुलहिन, हम ना बनाई पाउब, हमार तबीयत बहुत खराब बा। अरे राम हो। रुक बुढ़िया, तू ऐसे नहीं मानेगी। ले बुढ़िया ले, अब बोल, बनाएगी कि नहीं बनाएगी? बनाएगी कि नहीं बनाएगी? अरे राम हो, अरे मोरी माई हो, अरे दुलहिन ना मारा हो, अरे राम हो। पहले बता, नाश्ता बनाएगी कि नहीं बनाएगी? अरे राम हो, अरे बप्पा हो, हाँ, बनाई देब, बनाई देब दुलहिन, बनाई देब। अब आई लाइन पे। चल उठ बुढ़िया, उठ। अरे मलकिन, ई का करत हयू? देख रहे हो जी, ये बुढ़िया से कब से मैं बोल रही हूँ नाश्ता बनाने के लिए, और ये बुढ़िया नाटक करके जाके सो रही है आराम से, मेरे लिए नाश्ता नहीं बनाई। का अम्मा, तुहो झूठा बवालबाजी किहे रहत हू, नाश्ता काहे नहीं बनाई? अरे भैया, हमार तबीयत ठीक नाई ना, मुड़वा बहुत जोर पिरात बा भैया, उठे के हिम्मतिया नाई कहती बा। यही के मारा कहन दुलहिन आज बनाई लिया नाश्तवा, बिहान से हम बनाई देबै। अम्मा, ई तोहार सहूर हमका ठीक नाई लागत, बिना मतलब बवाल मचावत हू। अब नाश्ता बनावे के बाद वही तबीयत खराब बा, ई ऊ बतावत यहाँ दुनिया भर के नाटक। ई बहाना मारे काम ना चले, जाके नाश्ता बनाओ फट से। उठ बुढ़िया उठ, उठ जल्दी, जा बना नाश्ता। ये रोने धोने से काम नहीं चलेगा। जब तक मैं वापस आऊँ, नाश्ता रेडी होना चाहिए, समझी कि नहीं? फिर नाटक की बुढ़िया, फिर नाटक की। जल्दी नाश्ता बना बुढ़िया और मेरे पास लेकर आ। चलो जी। अरे मोरे माई हो, हम तो कही हमार बड़की पतोहिया बहुत नीक बा। ई तो अपन असिल का रूपवा अब देखावती बिया रे राम हो। यही ले भले तो हमार छोटकिन पतोहिया रही, कम से कम हमार इज्जत तो करती रही। अरे राम हो, यनकी ताई हम काव नाई किहन, अपन सारा गहना दई दिहन, अपने बैंके मा के कुल रुपया दई दिहन, तब बाबा जी हमरे साथे ई व्यवहार करत हइन। अरे राम हो, चली नाश्तावा बनाई दी, नाई अब्बा आए तो फिर मारे। सुनो जी, ये तुम्हारी माँ का नाटक बहुत हो गया। अब मैं इनका नाटक बर्दाश्त नहीं करूंगी, समझे कि नहीं? अब या तो तुम्हारी माँ इस घर में रहेगी या मैं रहूंगी। अरे तो माँ कहाँ जाएगी अभी? कहीं भी चली जाए, जहन्नुम में चली जाए, मुझे इस घर में ये बुढ़िया नहीं चाहिए, बस। पगलाइ गए हो मलकिन, अगर माई चली जाए तो तोहरी ताई नाश्तावा के बनाए, खानवा के बनाए? देखो, वैसे भी हम लोग ये सारी प्रॉपर्टी बेचकर शहर जाने वाले हैं, तो वहीं पे मैं एक नौकरानी रख लूंगी, ठीक है? मुझे जरूरत नहीं इस बुढ़िया की। ठीक है, फिर जो तुम्हारा मन हो करो। ये बुढ़िया को तो मैं अभी के अभी भी निकालूंगी घर से। बहुत हो गया इसका, बहुत बर्दाश्त कर लिया। अब मैं इसको इस घर में बिल्कुल भी नहीं रहने दूंगी। केतना अच्छा समझत रहेन हम एका, ई तो असिल की नागिन निकरी, असिल की। क्यों बुढ़िया, अभी नहीं बना तेरा नाश्ता? रुक, बनावत है दुलहिन, नाश्ता बनावत है। रहने दे बुढ़िया, तू रहने दे मेरे लिए नाश्ता बनाने के लिए। उठ यहाँ से, उठ, उठ। अरे दुलहिन, गुस्सा ना, बनाई दियत है नाश्ता। मेरे लिए नाश्ता बनाने की जरूरत नहीं है बुढ़िया, निकल मेरे घर से, चल भाग यहाँ से। अरे दुलहिन, ई का करत है? काहे का हमका घर से निकारती है? बतावा दुलहिन, ई घर दुआर हमार, जगह जमींदारी, प्रॉपर्टी सब हमरे नाव बा, और तू हमहिन का घर से बहरे निकारत है। अरे ओ बुढ़िया, ना ही ये घर तेरे नाम है, ना यहाँ की प्रॉपर्टी तेरे नाम है, सब मेरे नाम है। ई का कहत है दुलहिन? हाँ हाँ बुढ़िया, मैं सही कह रही हूँ। याद है ना एलआईसी का पेपर जिस पे साइन की थी? एलआईसी के बहाने मैंने तुम्हारी सारी जायदाद अपने नाम करवा ली है। अब तुम निकलो यहाँ से। अरे मोरी माई, ई का कहती है दुलहिन? मैं सही कह रही हूँ बुढ़िया, चल फूट यहाँ से। अरे दुलहिन, हम कहाँ जाबे? घर से हमें निकाल देबू त। कहीं भी चली जा बुढ़िया, मर जा, अनाथालय में चली जा, वृद्धाश्रम में चली जा, उससे मुझे कोई मतलब नहीं। अरे दुलहिन, इतना निर्दयी जिन बना, हमका घर से जिन निकारा। रुक बुढ़िया, तू ऐसे नहीं जाएगी, तुझे तो धक्का मार के भगाना पड़ेगा। चल, चल भाग यहाँ से, भाग बुढ़िया भाग, जा, अब इस घर में तेरी कोई जगह नहीं है। आई बड़ी जायदाद वाली। गई बुढ़िया, बुढ़िया को घर से निकाल दिया। अब जाके मेरे कलेजे को ठंडक पहुंची। अरे अम्मा, ई का होइगा आपका? का भा माई, का भा? अरे हमार भैया, अरे भैया, हमका अपने करनी के सजा मिल गए। जवन तोहरे दुनो जने के सथवा के रहन, सब हमरे अगवा उतरत बा भैया। अरे अम्मा, ई का कहत हइन आप? हाँ दुलहिन, हम सही कहत हई। अरे दुलहिन, तू तो हमरे घर के हीरा रहू, तू का घर से निकाल के हम बहुत बड़ी गलती कई दिहन। उ सब छोड़ माई, पहिले तहीं बताओ, ई हालत तोर के किहिस? अरे भैया, कौने मुँहे से हम कही, तोरे सबसे नजरिया मिलावे लायक नाई हई। हम हमेशा तोरे मेहरारू के ताना मारन, बेइज्जती करन, घर से बहिरे कई दिहन। तोहरे दुनो जने के बहुत जलील किहन। हम अपने बड़की पतोहू के बहुत अच्छा मानत रहन, हमेशा वकई साथ दिहन। लेकिन भैया, उ तो असिल की नागिन निकरी, असिल की। हे भैया, हमार पूरा घर दुआर, खेती बाड़ी, जगह जमींदारी सब अपने नाव लिखाई लीस धोखा से। ई का कहत है माई? हाँ भैया, सही कहत हई। हमसे कहिस एलआईसी करावत हई तोहार, हम सारे कागजवा पूरी जायददिया पे हमार अंगूठा लगवाई के कुल हड़प लीस भैया। अब इहै नाय भैया, हमार सारा गहनवा धइले बा। और तब और भैया, बंका में हम 6-7 लाख रुपया जमा किहे रहन, उहो पैसवा निकरवाई के उहो कुल हड़प लिहिस। तब के भैया हमका घरा से भगाई दिहे बा। कहत ब्या जा बुढ़िया, अब ये घर मा तोर जगह नाई ना। अरे भैया, जैसे तोहरे दुनो जने के घर से निकारे रहन, वैसे आज हमहू के घर से भगाई दीस। अब हम कहाँ जाई भैया, कहाँ जाई? अच्छा माई, रोव जिन, उठ, उठ माई, तैं चल हमरे सबके साथे। हाँ अम्मा, उठा, उठा, चला, जहाँ हमरे सब रही थी, वहीं तुहू रही। अरे भैया, तोहरे दुनो जने के तो हम पहिलवई घर से बेघर कई दे हई, तो कहाँ लइके चलबा हमका? चिंता ना करा अम्मा, हमरे दुनो जने हमरे बाबूजी खिया रही थी, चला तुहू वहीं रही। अरे छोटकी दुलहिन, हमका माफ कई दिया, हमसे बहुत बड़ी गलती हुई गई। अरे नाही अम्मा जी, आप बड़ी हुए, आप हमसे माफी ना मांगे। चला उठा अम्मा जी, चला। समधी जी, हमका माफ कई दिए। हम आपके, हम आपके बिटिया के बहुत अपमान करे हई, बहुत अनादर करे हई समधी जी, हमें माफ कई दिए। हमका अपने धन पे, अपने पतोह के धन पे बहुत घमंड रहा। वही धन के लालच में आप जैसे देवता इंसान के हम बहुत अनादर करे हई। होई सके तो हमें माफ कई दिया समधी जी। एक दिन वो रहा समधी जी, आप हमरे दुआरी गवा रहिन, तो आपका हम कितना बेइज्जत कई के घर से भगाए दे रहन। हम आज भगवान का माया देखा, तोहरे दुआरी आए के हमका शरण मिली बा। सही कहा बा समधी जी, भगवान किया दियर ब्या अंधियर नाई ना। हमका अपने किए के सजा मिल गए, हमका माफ कई दिया समधी जी। अरे नाही नाही समधिन जी, ई सब आप का कहत हईन? एकर सबके कोनो जरूरत नहीं ना। अब आप माफी वाफी ना मांगे, आप माफी मांग के हमका शर्मिंदा ना करें समधिन जी। भले आप सबकी कितना हमरे पास धन दौलत नाई ना, लेकिन दिल हमार बहुत बड़ा बा। आपके जितना दिन इच्छा कहे उतना दिन आप हियाँ रहें, आपका कौनो प्रकार का तकलीफ ना होए। घर हमार धन धान्य से एकदम भरा बाटे, खाए पिए कौनो प्रॉब्लम नाई ना। अरे समधी जी, 4-6 महीना से हमार बेटवा पतोह आपके घरे रहत है, अब हमहू अब तोहरे ऊपर भार बन के रही। अरे नाही नाही समधिन जी, भार काहे? ई तो हमार सौभाग्य हुए कि आप हमरे खिया आइन, अब हमका सेवा का मौका दिहिन। आपके दिल कितना फैलाहर बा, इतना आप सबके साथे हम गलत काम किए हैं, तब आप सब हमका माफ कई दी। तो समधिन जी, ई बतावा, ई सब भवा कैसे? का कही समधी जी, हमार बड़की पतोहिया बड़ी चालबाज निकरी। सारी धना संपत्तिया प्रॉपर्टिया पे हमार साइन कराई के हड़प लिहिस, सब अपने नाव लिखवाई लिहिस। तब के समधी जी, हमार कुल गहनवा मांग लिहिस। अब अंके बंके में जवन रुपया पैसा रहा, उहो निकरुआई के धई लिहिस। जब चारों तरफ से हमका हत्था झार कई दिहिस, तब वही लागे समधी जी हमका घर से भगाई दिहिस। देख्या बाबूजी, ई हमार जेठनिया केतनी चालबाज बिया। हम तो पहिलवे कहत रहन मलकिन, भौजी के बाबूजी जवन है ना, वनही के दिमाग हुआ ई सब। वनही के कहे भौजी चलत हिन और वनही के कहे से घर अपन बर्बाद हुअत बा। ओहो, ई तो बहुत गलत बा समधिन जी। खेत बारी, घर दुआर, रुपया पैसा, गहना गुरिया जब कुल हड़प लिहिन, तब बूढ़ा कवन जरूरतिन बाटे, तब खदेर दिहिन बूढ़ा का। देखे बाबूजी। चिंता ना करा बिटिया, उनका तो नरकम न जगह मिली। एक तो भाई के साथे गद्दारी किहे हैं, दूसरे महतारी का अपमान किहे हैं। सोचत हैं सुख से धन संपत्ति भोग ली, तो सुख से भोग ही ना पइहैं। देखा उनका कौन दशा हुआ था। बाकी समधिन जी, रही बात धन संपत्ति के, प्रॉपर्टी के, तो वकई चिंता आप ना करें। जैसे तोहार बड़का बेटवा, बड़की पतोह तोहार धन संपत्ति हड़पे हैं, वैसे हम आपका वो सब धन संपत्ति वापस दिलाउब। अरे समधी जी, उन्हन बहुत डेंजरस हैं, उन्हन के सील दरिया गिनाई लागत। एक दाई भगाई देहे हैं तो दोबारा हमका हलई ना देइहैं। अरे समधिन जी, हलई कैसे न देइहैं? धन संपत्ति आपके हुए, प्रॉपर्टी सब आपके नाव बाटे, तो हलई कैसे न देइहैं? अरे समधी समधी जी, हमार सारी जमीनिया सब अपने नाव लिखाए ले बा हमार पतोहिया। आप चिंता ना करें, हम कोर्ट तक जाब। थाना, मुकदमा, कोर्ट, कचहरी, पुलिस, यक्को बाकी ना लगाउब, जब तक आपका न्याय न मिल जाए। सही कहत हा बाबूजी, जे अपने हक की ताई ना लड़ी पावे, तो ओकर जिंदगी बेकार बे। अपने हक की ताई, अपने अधिकार की ताई लड़ब बहुत जरूरी बा। तो दामाद जी बैठा काहे हा? चला यही लागे कोर्ट, कई दिया मुकदमा। चला, चला समधी जी, चला यही लागे हमका लइके चला। यस औलाद का सबक सिखाउब बहुत जरूरी बा। दिल्ली, लखनऊ, कलकत्ता, बनारस, जहाँ जाए के होए तहाँ हम जाब। कोर्ट, हाई कोर्ट, कहूँ भी हमें जाए पड़े हम जाब, लेकिन इन्हन का सबक सिखाई के रहब। ठीक बा समधिन जी, तब चला यही ले। तो भैया, बहिनी, दीदी लोग, लखत का वहा, इंतजार करा अगले भाग के।